अरे माई रे, अरे बाप रे, हे भगवान, अब लागत बा हम नाही बचिब। जेकरे घर में अइसन अइसन पतोह आइ जइहें, जे बचवइयो रही उहो ना बची। जौन जौन पतोह हमरे घर में आए हैं, इन्ने ना अपना खइहें ना हमें खाए दइहें। बताओ, एक महीना सावन भर बिना मुर्गा मछरी खाए हम रहिब कैसे? अरे मुर्गा मछरी तो दूर के बात है, पतोहिए जौन है लहसुन प्याज तक के ना खाए देतिन। अरे तोहरे लोग ना खइबू तो ना खाओ, हमें काहे मना करत हू खाए पिए से? बताओ, आज सावन के पहिला दिन है, अबहिन पूरा एक महीना सावन बाकी बा। कैसे एक महीना बीती हमार बिना मुर्गा मछरी के, हमरे समझ में ना आवत बा। अरे जे ई कुल शुरुए से खाए आए बा, बिना खाए रह पाई? लेकिन पतोहिए ठान लिए हन कि एक महीना सावन बरावे के पड़बे करी। अपना लोग तो खइबे नाय करिहें, हमहू के नाय खाए दइहें। जब तक अपने दुनो बेटउअन के बियाहवा नाय कराए रहे, तबे हम भले रहे है। जौन मन में आवत रहा तौन खात रहे, केहू रोके टोके वाला नाय रहा। लेकिन जब से अपने बेटउअन के बियाहवा कराए हम, दुई मिली आए गई ना रोके टोके वाली। अम्मा आज ई ना खाओ, बिहान ऊ ना खाओ, परसों ऊ ना खाओ। आए दिन ये लोग के कुछ ना कुछ लगे रहत है। और वही में लग गए सावन, एह में तो औरो ना कुछ एक महीना खाए के मिली। खाए के मिली काहे ना, का हमरे पैसा कौड़ी नाय बा कि बजरिया में बिकात नाही बा? लेकिन ये लोग जब खाए दइहें तब तो। हे भगवान, हे भगवान, बोलाए लो अपने लगा, बोलाए लो। अरे हम्मे नाही, ई दुनो मिली के बोलाए लो, काहे कि यह दुनो मिली हमें कुछ खाए पिए के नाही देत हइन। एक तो वैसहू हमार तबीयतिया ठीक नाय लागत बा, और ऊपरा से लोग बिना खियाए पियाए मार नहीं है। का करी, हमरे कुछ समझ में ना आवत बा, बड़ी कमजोरी हमरे दबाए लिहे बा। पतोहिए कैसो अपने नैहरवा चली जातिन, तो जौन हमार मन कहते उहे बनाए के खाइत। काहे कि जब तक ये लोग यहाँ रहिए, हमें कुछ खाए हुए के ना मिली, न अपना लोग खइहें, न हमें खाए के दइहें। ए बड़की, बड़की! आवत हई अम्मा, आवत हई। आवत हई नाही, कैसो भागो यहाँ से। काव कहत हई अम्मा? कुछ नहीं, कुछ नहीं बड़की, कहत हई तोरे अपने माई बाबू की याद ना आवत? काहे नहीं याद आई अम्मा? बियाह शादी होइ गए त काहे के माने अपने माई बाबू के भुलाई जाइब कि आपन नैहरवे छोड़ देब? भला कौनो बिटिया बियाहे के बाद अपने माई बाबू के भुलाए पाई? जौन मतलबी बिटिया होइहें बियाहे के बाद वही अपने माई बाबू के भुलाई जइहें, हमसे तो नाय होई। उहे बतिया, उहे बतिया, उहे बतिया हमहू कहत हई बड़की, उहे बतिया कहत हई। आपन नैहर कहियो भुलाए के नाय चाही। तब कहिया जात है अपने नैहरवा? बताए दो तो तोहर कपड़ा लत्ता हम पैक कर देई, टिकटिया उकटिया कटाए देई। अम्मा का करे कि अबहिन हम अपने नैहरवा जाइब? अरे रक्षाबंधनवा अउते बा, तब वही लागे रखिया अपने भैया के बांधे खातिर जाइब। का करीब अम्मा अबहिन नैहरवा जाए के? का करिहे रखिया में अपने नैहरवा जाए के? तब तक तो समनवा बीती जाई। तब एकरे माने अबहिन तू अपने नैहरवा ना जइबू? नाही, का करीब अबहिन हम अपने नैहरवा जाए के? ना केहू के बियाह, ना शादी, ना केहू के अड्डे, ना बड्डे, ना बरही, ना तेरही, तब का करीब अपने नैहरवा जाए के? अरे माई बाबू से तो मोबाइलिया में रोजे बतिया होत रहत है, यही से अबहिन हम अपने नैहरवा नाही जाइब। यह देख लो बहिनी, देख लो, पतोह के उनके नैहरे पठवत है तो जाके नमवे ना लेते हैं, और नाही पठई तो कहिए सास हमार खराब है, नैहरे जाए के कहत है, नैहरे पठौते ना है। अरे समनवा बीत जाई तब अपने नैहरवा जाए का करबू? अबहिन जाते तो बनाए के कुछ खइबो करीत। चली देखी छोटकी का करत बा, ओसे कह के देखी कि वो अपने नैहरवा जाई कि नाई जाई। कैसे समनवा भर एक महीना हमार बीती, हमरे समझ में ना आवत बा। अपने नैहरवा जाई कि नाई जाई? कैसे समनवा भर एक महीना हमार बीती, हमरे समझ में ना आवत बा। सुगना बोले सुगनिया से बतिया, सुना धनिया आयल सवनवा ना। सुगना बोले सुगनिया से बतिया, सुना धनिया आयल सवनवा ना। सावन भादौ बरसै पनिया, होई खाए के परेसनिया, होई खाए के परेसनिया। खाली भइले खेत खरिहनवा, सुन धनिया आयल सवनवा ना। खाली भइले खेत खरिहनवा, सुन धनिया आयल सवनवा ना। सुगना बोले सुगनिया से बतिया, सुन धनिया आयल सवनवा ना। सुगना बोले सुगनिया से बतिया, सुन धनिया आयल सवनवा ना। अरे ए छोटकी, हम जात हई तनी खेतवा में, खनवा होई जाई तनी टाइम से अम्मा के खियाए दिहे। जिज्जी कहिया ना टाइम से अम्मा खनवा खियौते, रोजे तो टाइम से खियाई थे। काहे, कुछ अम्मा कहत रहिन का हमरे बारे में? नाही अम्मा काहे कुछ कहिए, हम तोसे कहत हई कि खेतवा में जात हई, तनी टाइम से अम्मा खियाई दिहे। जिज्जी, खेतवा में जाए के आगे तनी कुल कपड़वा उतार के तब जायू। हाँ? पगलाए वगलाए त नाय गए छोटकी, कपड़वा उतार के जाइब खेतवा में? अरे जौन कपड़वा धोए के फैलाए ही ओका उतारे के कहत हई। पनिया कब भरभराए लागी कौनो ठीक नाय बा। अच्छा तब त ऊ कपड़वा के कहत है जौन धोए के फैलाए है, हम तो कुछ औरे समझ बैठी रहे। जिज्जी तनी ढेर समझथिन, यही से कुल बतिया के गलत अर्थ निकारथिन। उनसे हम कहत हई का तो समझत हईन का। कहत हई कपड़वा उतार के जाए के जौन धोए के फैलाए है, ते कुछ औरे समझ बैठिन। दुलहिन, ए छोटकी दुलहिन, खनवा होए गए छोटकी दुलहिन? नाही अम्मा, खनवा अबहिन भय नाय बा, अब्बे होई जाई। वैसे खनवा में का बनवत है छोटकी दुलहिन? बिना लहसुन के दाल, बिना लहसुन प्याज के सब्जी बनवे जात है। ले, सुन के मनई बीमार पड़ जाई, और खाए के तो दूर रहे। देखो छोटकी दुलहिन, खाए पिए में कहियो लजाए के नाई चाही। तो के खाए पिए में लजात बा अम्मा? तब न बिना लहसुन प्याज के खनवा बनवत हयू। नाही, ओकरे लइके बिना लहसुन प्याज के खनवा नाय बनवत हई। सावन लग गवा, जनतिउ नाही? पूरा सावन भर अम्मा बिना लहसुन प्याज के खनवा बनी। अरे लहसुन प्याजिया खाए में का लागत है? मान लेव मुर्गा मछरी नाय बनैबू तो कम से कम लहसुन प्याज दे के चटकार के खनवा बनाओ। अम्मा, बिना लहसुन प्याज के भी चटकार के खनवा बनत है। तू ही खायू बैठ के, जान बूझ के ऐसन खनवा बनावत हिउ ताकि हम ना खाई। खाए पिए बिना हम खटिया पड़ जाइब तब पतोह लोग के राज आई जाई। इहे चाहत हिउ ना तोहरे लोग? अरे प्याज लहसुन खाए में का लागत है? दुनिया के मनई खात हैं, खात ना हैं तो बजरिया में बिकात कैसे बा? अम्मा, जे खात होई खात होई, लेकिन हमरे लोग तो नाय खाइत। अरे तोहरे लोग नाय खइबू तो ना खाओ ना, कम से कम हम्मे तो खाए देव। बताओ, बिना लहसुन प्याज के कहीं खनवा खाए में अच्छा लागी? अम्मा, तुहू के नाय खाए देब। का तू ई घरा से अलग है कि हम लोग ई घरा से अलग है? सब तो तोहरे परिवार हईन। यही घरा में तुहू बाटू, यही घरा में हमहू लोग बाटी, तो कैसे खाए सकत हो लहसुन प्याज? अरे एक महीना कैसो बराए लइया, दिन जात कहीं देरी लागत है, तो ओकरे बाद जौन मना कही खायू ना। बाप रे बाप, एक महीना? अरे एक महीना में तो हम चुचुक के छोहारा होइ जाइब। कहत है छोटकी दुलहिन, सावन में सब बहिन बिटिया अपने अपने नैहरे जाथिन, तोहार जाए के मना नाय कहत है? नाही कहत है। तू काहे नैहरवा जाए कहत है, तोहार बतिया हम अच्छी तरीका से समझत है। सोचत है तू नैहरवा हमें पठाए देबू, तो जौन तोहार मन कही उहे बनाए खइबू, और वैसन हम करे वाली है ही नहीं। अरे माई रे, ई तो हमहू से चालाक निकरी। अबहिन जाए के कहत है, नैहरवा नाय न जात है उ, रखियो में नाय जाए देब, इतना जान रखियो। नाय जाए देबू, नाय जाए देबू, अपने भैया के ही बोला के रखिया बांध देब। अरे राखी बांधे से काम है, चाहे नैहरवा जाके बांधी, चाहे यही बोला के बांधी, बतिया एक्के है। अरे नैहरवा रखिया बांधे जाइब तो वहू रखिया बन्हवाई पाइब, यहाँ अपने भैया के बोला के रखिया बांधिब तो यहू बन्हवाई पाइब। तू चाहे हमें नैहरवा जाए दो चाहे ना जाए दो, कौनो फर्क नाय पड़ता है, लेकिन सावन भर लहसुन प्याज ना खाइब ना केहू खाए देब। जिद पार लिए हैं जैसे कि बिना खियाए पियाए इन्हें हमें मान नहीं है, वही पे लागे हैं ने लोग। अरे तोहरे लोग नाय खिएबू, नाय खिएबू, हमें खियावे खातिर मोहल्ला में बहुत जनी हैं, जाए के केहू घर हम बैठ के खाए लेब, समझियो? 10 हाथ के जिभिये तो बाय बूढ़ा के, एक महीना बराए नाय सकत हईन। जे लहसुन प्याज नाय खाते का वो लोग मनई नाय हईन? एक महीना बूढ़ा नाय रह पावत हईन, मार जैसे इनके छटपट्टन धरे बा। अपने घरा में सावन भर तो ई कुल हम बनाइब नाही। जाओ जेकरे घर में खाए के मन कहे खाए आओ। ए छेदिया के माई, छेदिया के माई, अरे बहिनी घरा में बाटियो? जब तक अपने हाथे बनवत खात रहे है, कौनो दिक्कत नाय होत रही, और जब से पतोहिए आइ गइन हमरे घरा में, कुल तरफ से दिक्कतै दिक्कत होत बा। अम्मा हई ना खाओ, अम्मा हऊ ना खाओ, अरे खाइब का जब कुल बंद कराई देबू तो? अरे ये छेदिया के माई, घरा में बाटियो? अच्छा तो चाची तू आए हो। और चाची? और का बताई तुहें, बताए के अपने घर के छिछिलेदर करी। कहाँ गइन तोहरे बूढ़ा? चाची अम्मा तो गइन खेतवा में धान लगावे। धान लगावे? दुनिया के मनई खेते में कब के धान लग गए और तोहरे बूढ़े खेते में अबहिन धान लागत बा। चाची दुनिया के मनई के लेहड़ा भर करवैया है और हमरे बूढ़ा के करवैया बा? घरा में खाली हम है और हमरे बूढ़ा है। उनके बेटवा तो परदेस में कमाए गए, और घर में के हमरे बा? यही से चाची, सबके बराबरिया किहे से होई। तब तुहूँ चली गई होतू अपने सास के साथे खेतवा में धान लगावे। चाची, हमहू चली जाइब तो घरा में के रही? का घरा में ताला लगाए के जाइब? जनबे करत हू, अटीदार पटीदार के ऊपर भरोसा ना है, के केकर होत है। अब घरा में ताला लगाई जाइब ना तो तलवा टूटत देरी नाय लागी। यही से हम कहीं जाइत है तो बूढ़ा घर में रहथिन, अब बूढ़ा कहीं जाथिन तो हम घर में रहित है। लेकिन चाची, तोहर चेहरवा कैसन मुरझान मुरझान बा? घर में लड़ाई झगड़ा भा है का? नाही दुलहिन, लड़ाई झगड़ा काहे क होई? तब तोहार चेहरवा काहे उतरा उतरा बा? अब का तुहसे हम कहा जाई, तोहार सास होतिन तो उनसे हम कहबो करित, पतोह से कह के हम का करिब? इतना जान लेव, हमार पतोहिए हमें बिना खियाए पियाए मार नहीं है। दुई बेटवा के बियाह कइ के पतोह घर में लाए और दोनों के दोनों लाए के ठगाए गए। अब तू जाए के हमरे पतोहियन से ना कह दियो कि वही लोग के बारे में हम ऐसन ऐसन कहत रहे है कि पतोहिए हमार बिना खियाए पियाए हमें मार नहीं है, नाही तो हमरे सास पतोह में लग जाई झगड़ा। नाही चाची, हम ई कुल बतिया काहे तोहरे पतोहियन से कहा जाई? खइबू का चाची? खनवा बनाए है। अरे हमहू तो तोहार पतोहिए लागिब। यही मारे तो आए है छेदिया के घरे। लाओ दुलहिन लाओ, मुर्गा मछरी अंडा जौन कुछ बनाए हो लाए के देव। अरे प्रेम से जौने कुछ हमें खियाए देबू उहे हम खाए लेब। चाची, दाल भात आलू सोयाबीन के तरकारी बनाए है, वो बिना लहसुन प्याज के। बिना लहसुन प्याज के? लेकिन काहे, घरा में लहसुन प्याज ना रहा का? नाही चाची, जनती हो नाही सावन चलत बा। सावन में केउ अंडा मछरी मुर्गा लहसुन प्याज खात है? देखत है तुहू हमें बिना खियाए पियाए मार नइबू। जौने के मारे भाग के आए तोहरे यहाँ, वहाँ जाके मुर्गा मछरी अंडा खाइब, त तुहू बिना लहसुन प्याज के कुल बनवत है। अरे बिना लहसुन प्याज के खाए के रहा तो अपने घरा में खाए लेत, का करे तोहरे यहाँ भाग के आइत? बूढ़ा अजीब हैं तो, सावन में चली हैं मुर्गा मछरी अंडा खाए, तबे तो आके अपने पतोह के यहाँ बुराई करते हैं। काहे कि इनके घरहू में जौन बिना लहसुन प्याज के बना बा। जा बूढ़ा, एक महीना कैसे घर में रहबू, या तो तू ही जनबू या तो तोहर पतोहिए जनिहे। अबहिने ई हाल बा इनके, पूरा सावन अबहिन बकिए बा।